अम्मा, हे अम्मा। का हो दुलहिन, का हो? अरे का, यही दुआरी बैठी भजनई गावत रहत हो। जाते ना हरियरा पात काट लाओ। देखत ही भैंसिया हरियरा बिना दूध छोड़त चली जात ही। अरे जब वो खाली भूसे खात ही, तब कतना दूध दिए? और तुहू के यहाँ दो दो लोटा दूध चाही, घी माठा चाही, बुढ़ऊ के यहाँ घी माठा चाही, और सबका चाय चाही दूधे के, दूधो पिए के चाही। त जब दूधो ही ना दी तो कहाँ से होई? जाओ काट लाओ। का कहत हियो? हम जाई घास काट लाई? अरे हमार उमर बाटे घास काटे कई है? अरे अम्मा, तुहैं का करे कहित है, जा वहीं बरसिनिया काट लिहो, और घसिया छील लिहो, और तुहैं लावे कहूँ कहित है? बैठे बैठे कई काट लिहो, छील लिहो। अब्बे हम खाना पानी बनाए होबे, तो अइबे उठवाए ले चलबे, उठवाए लेबे। का करी अम्मा, जानते ही हो, घर के सारा टहल हमही करे रहत है। बिट्टी ही तो खाली में पढ़ाई में बिजी रहत ही, कुछ करते धरत नहीं, तो का करबे करी, बड़ा काम आज बाय। अब खाली तू बैठ के कुटुर कुटुर काट लिहो, छील लिहो, बस। तोहे लाए कहूँ परी? लेके तो हमही अइबे। अच्छा तो ठीक बाटे, खुरपवा कहाँ धरे हू? ला जाई घसिया छील लेबे, हसिया ला दे, बरसिनिया काट लेबे। खुरपिया वही ओसरिया कोचे हन, जा डंडी अंडी सुतार लिहो। अच्छा तो ठीक बा, हम जाइत है। आ जल्दी आए, टहल वहल के घास उठावे, ई नाई कि 12 बजे तक में बैठी रहो, हमरे भूख लाग जाई, हमहू खाना पानी खाए रही। अरे नाही नाही अम्मा, जल्दी अइबे। चला, बूढ़ा तो कोनो खान खसकाई दिहन। अब उनके डर भई आइए ना, वही गइन घास काटे। जब जाबे घास उठावे तब भई वह घरे अइहैं। भाभी, ए भाभी। का बिट्टी? हम जात हई स्कूल, आपन घर दुआर देखो। का बिट्टी, स्कूल जात है? ठीक बा, जाओ। अहे बिट्टी, टिफिनिया लिहू कि नाई लिहू? हाँ, हाँ भाभी, पराठा सब्जी बनाए धरे रहे, टिफिनिया हम ले लिहन है। जाए से फिर लंच होई तो खाए लेबे। ठीक बा बिट्टी, तो जाओ। आ माई कहाँ ही भौजी? माई देखात नाई है, उनसे कुछ पैसा लेके रहा। तू गई हरियरा पात काटे, आ माई आज नाई ही, जाओ काल ले लिहो पैसा, कि कोनो जरूरी है कुछ? नाही भाभी, वह प्रैक्टिकल के कॉपी वापी लेके रहा, प्रैक्टिकल होए वाला बाय तो वह मिलत है, लागे 600 रुपया होए तो दे तुही, तो माई है तो मांग के दे देबे। नाही बहिनी, हम 600 रुपया नाही रखे हन, अब काल ले लिहो और का। ठीक है भाभी, तो अब जाए। ठीक है बेटी, जाओ, नहीं देर और हो जाई। हाँ, हाँ। अरे बहिनी, हमरे वही गए हैं कामे पइहाँ, वही तो घरे हइये नाई हैं। अब उड़क पठाई देन हरियरा घास काटे कइहाँ, उन्हू नाई बाय। अब बिट्टी गइन पढ़े, अब तो केहू नाई घरे बाय, अब हम अकेले बानी। अब बहिनी घरे कोई नाई बाय, अब एकदम से मैदान साफ बाय। अब चली थे फोन करी थे। हेलो। हेलो, हाँ जानू। अरे ऐसे जिन कहा करो, नहीं कोई सुन ली तो काव कहे, और कुछ दूसरे कह दिया करो। अरे ई कहत रहन कि हमरे घरे कोई बाय नाय, और कहाँ पहुँचा हो? अरे बस बस, आवे पहुँचे वाला हन, यहीं आए हन पार्सल दिए। अबे थोड़ी देर में पहुँच जाबे। और ई बताओ, काव करत हई? अरे कुछ नाय, काव काव लावत हो दिए? अरे साड़ी बा और कुछ मेकअप के सामान बा, यही पार्सल करे के रहा। तो हाँ, एक चीज और लेत आयो, वही रहिया मिलत है। काव लावे के बाय, बताओ, बताओ। अरे वही सड़किया पे से तीन चार प्लेट चाउमीन और टिकिया लेत आयो। अच्छा ठीक बा, हम लाइत है और रखो फोन, थोड़ी देर में पहुँचित है। ठीक बा, धरो फोन में आओ। अब तो ठीक बाय बहिनी, बढ़िया पार्सल वाले फंसायन। अब मजे से सब चीज खाई, मजे से सब चीज ठूसी। फ्री में यहाँ सब सामान मंगवाई लेत हई, और घरे कोई हइयो ना है शायद कि लइके अइहे तो देख लिहे। अगर हमार बुढ़िया होत तो जरूरे से पूछत कि कहाँ से आवा, के दिया, का भवा, का नाई भवा। ना बहिनी हमार नंदिये बाय, ना हमार बुढ़िये बाय। बूढ़ा हमार गइनी घास हरियरा काटे, और जब जाबे लावे घास हरियरा तब्बे में अइहे, ननदिया हमार पढ़े गए, अब तो छुट्टी होई तब्बै आई। अब रस्ता एकदम से क्लियर बा, कोई है नाई घरे। अब फ्री में यहाँ सब माल लूटी, का करे क है। अच्छा बा बहिनी, जो हमार बुढ़िया नाही, नहीं तो जरूरे पूछत कि के लाई दिया, कहाँ पायु, कहाँ से आवा। जाई बहिनी, दूरो खड़ी रही, ना होए ना रही तो आवे पार्सल वाला तो लौट जाए, हमार सब बना बनावल काम सब बिगड़ जाए। का बताई बहिनी, हमार सहेली वहेली सब जनी आज चली गई, आज हम अकेले पड़ गए, नहीं तो उन्हीं सबके साथे साइकिल पे उन्हीं सबके बैठ के चली जाते हैं। अब आज हम अकेले पड़ गए, आज हमें पैदल ही जाए पड़ी। या लियो, का जाने केकर फोनो आएगा, के जाने हमार भौजी तो ना टनका दी, लाओ देखी के हुए। हेलो, हाँ रिंकिया, का बात बाटे? पहुँच गई स्कूलवा? का? सजी के बूढ़ी मर गई? बक रिंकिया, मजाक ना कर, हम आइत है पढ़े। सही बताओ। हाँ पिंकी, सही बताइत है, सजी के दादी एक्सपायर होइ गई, यही मारे आज छुट्टी होइ जात बाय। अच्छा, तो बतिया सही बाय कि गलते कहा थी, झूठ बोलत थी, मजाक करत थी हमसे? अरे नाही पिंकी, मजाक नाही कही थे, सही कही थे। छुट्टी होइ गवा। सर जी के बूढ़ी मर गई, मतलब उनके दादी बूढ़ी। तो कई दिन के छुट्टी होइगा? खाली आजे कि कल्हियों छुट्टी है? नाही, खाली आजिन के छुट्टी है। हम स्कूल में पहुँच के रहन, अब लौटित है। चलो बढ़िया बाय, छुट्टी होई गवा। हमहू होमवर्क वोमवर्क कुछ पूरे नाही करे हैं। अगर आ जाते तो लतियाई जाते। अब चलित है घरे, बढ़िया से बैठ के होमवर्क वोमवर्क पूरा कर लेबे, तब फिर काल अइबे पढ़े। चलो फिर ठीक बाय, रखित है। ठीक बाय, रखो, फिर बिहान मिला जाई। चलो बहिनी, अच्छे बाय छुट्टी होइगा, हमार होमवर्क वोमवर्क पूरे रहा, आज जातन पढ़े तो मारू जातन। चलित है अब आराम से घरे बैठ के पूरा अपन होमवर्क पूरा करित है। तो बैठो, हम जाई पानी वानी ले आई, पी लियो। अरे नाही नाही, हम पानी वानी नाही पीबे, ठंडी के दिन बाय, कौन बहुत पियास लाग है, पानी वानी नाही पीबे हम। ओ, ठीक बा, जाई चहवे वहवे बनाए लाई, पी लियो। नाही, हम अबही जो सड़किया पे चाय वाय पी के आयन है, चाय पानी हम कुछ नाही पीबे खाबे। और हलो तोहार सब जौन जौन मंगाई हो, जौन जौन सब यही बैग मा बाय, ले लियो। अरे बहिनी, बैगवा तो पूरा हरे बड़ा देखात बाय, लागत है बहुत सही का सामान बाय। ले जाई घर हम तब देखी का का बाय। जब तक हमरे बहिन के बिटिया के बियाह ना होई जाई और बियाह में जाए पे पूरा हमार सामान ना पुरिया जाई, तब तक ऐसे हम फुसलाए फुसलाए सारा सामान मंगाए लेबे। जैसे हमरे मतलब भर के सामान जब हुआई गवा, तैसे इन्हें कह देब टाटा बाय बाय। अगर कहूँ बहिनी हमार बूढ़ा जान पाइन, तो गउँवा में गोहार कइ दिहैं, बड़ी बदनामी होई बहिनी हमार। पर का करी, कौनो मेर सामानवा फुसलाए पाए, नाटक किहा हन, बस और का। अरे बहिनी, बूढ़ा तो बूढ़ा ही, कहूँ हमार मनसेधू जान पाइन, तो बहुत कुटिहैं यही घरा मइया हमें। अगर बहिनी डराए जाबे ना, तो हम कुछु नाई कह पइबे। और उ छिंदी गाड़ू खाली मरही तो जानत है और का। और यहाँ से कम से कम अपन सामानवा तो फुसलुआई निकाल लेबे, पटाए के झूठे मूठे। डराब नाही, जब तक हमार पूरा सामान पूरा ना हो जाई, तब तक यही नाटक करे रहबे हम। अरे का सोचे में बाझी उतना टाइम ले, जल्दी करा, हमें अभी पार्सल लेके जाए के है दूसरे दूसरे गाँव। अरे सोचब का, तोहरन बारे में यहाँ सोचत रहन कि कितना अच्छा हो तू, और का सोचब। अरे ई बात बा, लागत है दिन रात तू हमरन बारे में यहाँ सोचत रहत हू। अरे तू इतना अच्छा है ये हो कि तोहरे बारे में दिन रात सोचबे करी। तू हमें बहुत अच्छा लागत हो, बहुत नीक लागत हो। सही मा? हाँ हाँ, और का। वैसे एक बात कही भाभी? हाँ हाँ, कहा देवर जी, कहा। वैसे तुहू हमें बहुत नीक लागत है, एकदम नंबर 1। वो तो हम हइये हन। अरे रे मैया रे मैया, ई का होत बाय भौजी? अरे बप्पा रे बप्पा, बिट्टी तो गई रही स्कूल, तो अतना जल्दी कैसे आई गई? बिट्टी, तू? हाँ, हम। कैसे हकलाए लागियो? आओ, का करत है? अरे बिट्टी, कुछ ना, आए रहे सामान पहुँचावे। अतना तू पैसा कहाँ पायू, जौन पार्सल मंगावत रहू? भैया तुहैं नाई दियत है, और मायू नाई दियत है, तो तू कहाँ पायू अतना पैसा, जौन पार्सल मंगावत रहू? और यह का सब छोड़ो, का करे खटिया बैठाए हो, का बतुआत रहू ऐसे? अरे माई रे माई, सारा भंडा फूट गवा। अच्छा, तोहार हम सब समझ गएन। ई जौन चुप्पे चुप्पे घरे मइहाँ पूड़ी पुआ पकावत हो ना, बुलाइत है माई कहिया हम। और तोहार सब करतूत बताइत है, और भैया से बताइत है। अरे हमार बिट्टी, यस ना करे बिट्टी, केहू से ना बतायो, ना बतायो बिट्टी। नाही, हम मानब नाही, बताइब, जरूर बताइब। भैया हमार कॉलेज चला गए, माई हमार गइन हरियरा पात लावे, हम चली गए स्कूल, तो ये पार्सल वाले के बलाए खटिया बैठाए बतियात ही। बलाइब, जरूरे बताइब हम, सब बताइब। अरे बप्पा रे बप्पा, मामला गंभीर देखात बाय। चली अब यहाँ से हम निकल ली, नहीं तो आइ गए एकरे घरे वाले तो धइके हमें कूट दीहैं, चटनी बनाई दीहैं हमार। प्रेम के चक्कर में यहाँ हड्डी पसली एक्को न बची हमार। अब चली हम निकल ली, चली भागी। अरे हमरे मैया रे मैया, ई रे बप्पा, साड़ी, चूड़ी, मेकअप का सामान, चाट, चाउमीन, ई कुल वह पार्सल वाला लेके आवा है ना? अब्बे बताइत है, चल के मायू कहिया बताइत है और भैया को बताइत है। आज तोहार ना तुराई कराए ना, तो तू कहियो। अरे हमार बिट्टी, यस ना किहो बिट्टी, यस ना किहो, यस जिन किहो बिट्टी, नहीं तो हमार जिंदगी तबाह हो जाए बिट्टी, यस ना किहो। नाही, नाही, ई जौन तू नौटंकी करत ही ना, हम मानब नाही, बताइब, जरूर बताइब। अरे हमार बिट्टी, ना बताए, जवन तू कहबो, जवन करबे, जवन मंगबो, तवन देबे, लेकिन बतायो ना हमार बिट्टी, ना बतायो हमार बिट्टी। सही कहा तू, जवन जवन मंगबो, जवन जवन सब देबो। अरे हमार बिट्टी, सही कही थे, जवन जवन मंगबो, जवन जवन सब दे देबे। हाँ बिट्टी, जवन जवन तू कहबो, वही वही करबे, जैसे जैसे कहबो, वैसे वैसे करबे। तो ठीक बा, जैसे जैसे हम कहबे, वैसे वैसे तुहे करे के बा, जैसे जैसे कहबे, वैसे वैसे तुहे चले के बा। अगर ना मानी हमार बात, तो जाए के बताई मायू सेती और भैयो सेती, तो तोहार हड्डी पसली टूटिन जाई, रही ना जाई एक्को। अरे नाही बिट्टी, जैसे तू कहबो वैसे ही करबे। बतायो नाई बहिनी कोही सेती बतिया, नाई बहिनी बड़ी बदनामी होई हमार। अच्छा तो ठीक बाटे, चलो चलो हमें खाना प्रस्तुत कर दियो, खाई जल्दी सेती। ठीक बा बिट्टी, चलो। का करी बहिनी, हमार जियरा तो एकदम सेती उड़ गा रहा। बहुत डराई गए हैं, लेकिन कहा हमार बिट्टी बताई नाय कोही सेती। का करी बहिनी, बहुत कहन दलिद्दरऊ सेती ले आओ, लेकिन नाय कुछ लाए। बूढ़ा से मांगन, बूढ़ा एक्को चवन्नी नाय दीन। अब बहिन के बिटिया के बियाह बाय, तो यही सेती आपन हम यही शॉर्टकट रास्ता अपनायन, का करी। लेकिन अगर कहूँ जान पौते गौवा वाले या कोई भी, तो कहते घुघुट्टाही कतना खतरनाक बाय, हमार बहुते बदनामी हुअत, तबे छी छी करतीन हमरे ऊपर। चली बहिनी, पहिले अपने नंदिया के संभारी, नाय बताइन, जानो बहुत बढ़िया करी। हाँ बिट्टी, बुलाई है, का हुआ? 5-6 दिन के कपड़ा बटोरे हैं, वहका सब धोई दियो। और हाँ, रंगीन वाला कपड़ा अंते धोयो, और बस कपड़ा अंते धोयो, और हमार ड्रेस व्रेस अंते धोयो। ठीक बा बिट्टी, हम सब धोई देबै। और हाँ सुनो, और हमरे खरती एक ठो लहंगा खरीद दियो, काहे से हमरे सहेली के यहाँ शादी है। हमार जितना सहेली ही सब जनी लहंगे पहिन के जइहैं, और हमरे पास लहंगा नाहीं बा, हमहू लहंगा पहिन के जाबे। हमरे खरती एक ठो लहंगा खरीद दियो। ठीक है बिट्टी, तू चिंता ना करो, तोरे खरती हम लहंगा खरीद देबे, बिहाने खरीद देबे। ठीक बाय, हम जाइथे पढ़े अपने रूम में ही, अब थोड़ी देर बाद हमें खरती चाय और पकौड़ी लाई के हमरे रूम में दे जाओ। ठीक है बिट्टी, जाओ तू पढ़ो, अब्बे हम बनाए के लाई थे, तुरंत दी थे। अरे मोरी माई हो, जानो नंदिया के पटाए लिहन तो हमार जीव बचा, नहीं तो आज हमरा जीव का जहमत हो जात। अरे मोरी बहिनी, जान बची तो लाखों पायो, लौट के बुद्धू घर का आए। ये हाल हमार भा बहिनी, नंदिया हमार पकड़ लीत नंगे हाथे, पार्सलवा वाले से बतुआत देख लीत। अब तो बहिनी हमार नरक कई दिहिसी, अतनी टहल करावत बा हमसे, अतनी टहल करावत बा कि अब काव कही। और तो और बहिनी, अब लहंगा क डिमांड करत बाय, कहत हई कि हमरे ताई लहंगा मंगाओ। अब वह बहिनी सस्ता वाला नाई, महंगा वाला। अब बहिनी हम कहि दिहन कि बिहान खरीद देबे, जेबी में अठन्नी पैसा नाई। अब कहन कि तोरे खातिर बिहान लहंगा खरीद देबे। अठन्नी पैसा बाय नाई, अब हम 10,000 का लहंगा कैसे खरीदब? अब लागत बा बहिनी कोनो दिमाग हमें लगवही परी। नाई हमार जीव बची नाई आज। हाँ बहिनी, जब कहूँ नंदिया हमार बताई दिहिस, तो मार मार के हम कुचनी बन जाबे। बहिनी हमें मार के भगाई दिहे घर से, घरे न रहाई दिहे दादा, जब कहूँ बताई दिहिस हमार नंदिया तो का होई? सबसे पहिले तो बहिनी हमार बुढ़िया हमें डंडा लेके खदेड़ दी। लागत बाय अब कोनो दिमाग लगवही के पड़ी। अब बहिनी हमरे जाए दिमाग में आवा, आखिर जब हम पार्सलवे वाले के खातिर इतना बड़ी मुसीबत में फंसेन है, तो काहे ना ओकर मदद लियाई? चलत है बहिनी, फोन लगाइत है। अब फोन लगा के बताइत है कि लहंगा लेके आवे। हाँ, हेलो।